हे, किया अपने दुआरवा बैठा है? अरे तू घर का जाओ, हम देखी तहन। जाओ तू। साहेब नमस्ते। का हो, तू कंपनी वाले चूतिया समझा हो? अबे तोहार गाड़ी तीन दिन की रुकी आए, जमा काहे नहीं करता हो तू? साहेब कहा। का बात है साहेब? का भाई का, गाड़ी खरीदे समय तो कहो बराबर किस्त देबे, तीन तीन महीना किस्त रुकी आए, जमा काहे नहीं करती तू सब भाई? हे, एक काम करो, गाड़ी खींच ले चलो एजेंसी। अरे यार, जौने दिन आई बहुत खुश रहे, बहुत खुश रहे, जान पड़ रहा है कि हम बहुत वो कर लिए। तुम सबका चुप रहो, तुमसे सबसे मतलब। साहेब, ई बताओ, कैसे हम गाड़ी लेके जाबो? हर महीना तो किस्त जमा करी थे हम। बताओ तो ना, पीछे का बंदरिया मुंह बनाए खड़े हो। उनसे का पूछत हो? पढ़े लिखे तो होबे करियो, खुद देख लियो, 3 महीना किस्त बाकी है। अगर जमा होते तो कागज यहाँ होबे करी था। लेकिन साहेब, हम पैसा हर महीना देते हैं इनका जमा करे का। हाँ, तो इनसे पूछो ना, कहाँ जमा करते हैं। ए, एक काम करो, गाड़ी खींच के एजेंसी ले चलो। कोई ना किस्त जमा कराइए, इतने लोग किस्त ना जमा करेंगे। ई बताओ, काहे किस्तिया नहीं जमा करेउ? कहा कि वो अब तुम्हें सबका का यहाँ दांत काढ़ दो, खड़े होके तमाशा देखत हो? चुपचाप निकल लो, नहीं एको जने की इज्जत पानी ना रखब हम। हैजे कटाऊ सब तोहरन जाती हुआ था, नहीं केहू हिम्मत नहीं रहे कि मैं दुआरे आके हंस दिए। बाबू से 40,000 रुपया मांग के तुम्हें गाड़ी खरीदवा और किस्त नहीं जमा कर पावा था, तबे तो सोचे कि तू रोज रोज दरुइया के पैसा कहाँ पावा था। रुको, तुम्हें हम बताई थी है। रुको, हैजा कटाऊ कहाँ भागत हो? घरे आए तो गाड़ी लेके आए तो खपड़ा फोड़ डाउब हम। अबे तू हमका नहीं जानता हम कैका बिटिया ही। अरे हम दियवे बोली तहन काहे परेशान या हो तू? काहे मारता हो यार इनका? अरे यार, साथे रह के गद्दारी कर दे। अरे यार भाई, दोस्त के नाम पर कलंक है यार। 2 महीना से जौने लौंडिया के पीछे पड़े रहन, कौनो तना फंसावा, इका हम आपन नंबर दीना के जाओ दे दियो, या आपन नंबर दे दीस यार। मार सारे के मार। ओ, रुक जाओ, अगर आप तो पाए गए, गोड़ हाथ तोड़ देबे। बाप रे! यहाँ बताए तो इधर आओ। रुको, रुको, का भई भैया? का भई का, हमरे मोबाइल से हॉटस्पॉट पकड़ा के हम पूरा 1.5 जीबी डाटा खत्म करके आवत हैं ये। इधर आओ। तुम इनका नेट खत्म करे हो का? हम इनसे पूछ के कनेक्ट कराए रहन, खाली एक नौटंकी देखा है, बस बताओ ता 1.5 जीबी डाटा ही खत्म होइगा। भाग जाओ हमरे दुआरे, नहीं जौन हाथ मारब सारे मुंह पीछे घूम जे तोहार। का भैया, तुझसे पूछिन है? पूछिन नहीं, सब करिन है। पता नहीं कब ये हॉटस्पॉट पकड़ा, पूरी एमबी हमारा खत्म कर डारे। हमका पैसा दियो, हमारा एमबी डरावे का है बस। साले ने के पैसा दियो, बताओ ता, जे हमरे के डाटा रहे, अपन तू पकड़ा लियो, चुपचाप ही निकल लियो, बस मूड ना खराब करो। भैया लड़ो ना, कहा था ना कि जब हमें के नेट रहे तो तू पकड़ा ले, अब जाओ। चलो ठीक है भाभी, लेकिन इनका इतना ना करे के चाहिए। फोन लेहू का? अबे साले। बढ़िया। क्या करूं मैं इसका? ओ सुना ओए, 1.5 जीबी डाटा के पैसा दे जाओ, अपन मोबाइल ले जाओ, फ्री में आवत है डाटा। अतनी मेहनत से रात भर हम बचाए रहनी अब। ए, हे भैया। बाप रे! ए, फोन दे दियो, नहीं तू जाने रहे हो। अगर हमारे मोबाइल का नेट खत्म बा तो तुम्हारा खैर नहीं ना। चुपचाप हमारा मोबाइल लेके आओ जाके। भारी मिस्टेक हो गया सर। हेलो। हेलो, हाँ भौजी, कहा भैया के एक्सीडेंट हो गया है, जगदीशपुर में भर्ती हैं। अरे भैया, चाहते तो नहीं चोटाई गए? हाँ, कहा 2000 रुपये भेजो, नहीं भैया निपट जाइए हैं। अरे भैया, तू भर्ती करो, हम पैसा के जुगाड़ करके भेजी थी। अच्छा। हाँ, जल्दी भेजो। विनीत, पैसा होते तो अपने भैया के पेपर का लगा देते, उनके एक्सीडेंट हो गया, वहाँ जगदीशपुर में भर्ती हैं। बस रुको, लगाई तो है। चल तो भैया, दिखा लो तो। अच्छा, रुको, चलता। भौजी, वह लागत है भैया बैठे हैं। अरे भैया, तू चलो, वही हियाँ कहाँ है, वही तो अस्पताल में है। नहीं भौजी, उतरो, चलो देखी, वही यहीं महू लागत है। अरे हमारा पानी ऐसे गए, ठीक है? कैसे जाए पानी ले जाए? देखाओ गाड़ी की पानी ना तो का जने गई टटिया से मुतूर दे। हट भौजी, तो इनका मारी सारे पेटका फाटिन जाए अब। आ मार, आ मार, मार दिन तोहार नरुआ सारे ना उखाड़ेगा तो बता दे। हट जाओ रे, मारा फाड़ जाबो तू। आ, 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 मार, आ, आ। रहा दे, रहा दे, इनके बहन हम सारी गर्मी उतरवाई थी। हियाँ तू बैठ के तमाशा देखा, देखत नहीं ना लड़ाई होती है। अरे मार। हे, हे, हाथ ना लगाए, बताए दी। अच्छा। भैया कटाऊ, तू का देखात नहीं, रुका मारे डावत है। अरे दादा रे। हट बे। भाई टेंशन ना ले, जब तक हम हैं, इनके सारन का बोटी बोटी काट देबे, अगर ये कि पानी लइ गए तो। बहुत मारिन रे, 112 फोन कर, मारिन खोपड़ी उपड़ी फोड़ डारी। भैया कटाऊ, पी के जाबो तो का हो जाए, पट्टी उट्टी करा लियो जाए। Hello, hello, I am from London. Who are Jagdishpur? Hello, I am from London. Who are Jagdishpur? साला गाली दे रहा का? I am from London. थोड़ी गाली दे रहा हमका। यार, से तो पूछा। हड्डी भी हम है और हम ही कबाब है। और जेडी यार, काहे मुँह लटका के बैठा हो? का बताई भाई, इतनी बेरोजगारी है। हमार लौंडवा ना पंखा में रस्सी डाल के। अच्छा। अरे सुनबो, पंखा में रस्सी डाल के एक झटका में सार उतार के बेची आवे। हाँ। हाँ। No, no, no. दादा, एक बात बताई कि जौन लौंडवे कहा थी, मम्मी कसम, जानू कसम, बाबू कसम, अगर कसम से आदमी मरते ना, तो भारत के आबादी ना बढ़ते। सही कहा बच्चा, सही है, तो हमें। ए, जानी आ जेडी। का बताई, बाबू कसम, मम्मी कसम, तो साला ब्रांड चल गया। अरे दादी, अब की प्रधान जी का जिताओ, कॉलोनी देवाओ का हमार जिम्मेदारी है, टेंशन ना लियो तू। हे सुनो। हाँ, बताओ। कहाँ गए रहे हो? कहाँ गए रहिन का? प्रधान जी के प्रचार करे गए रहिन। बस जिंदगी में प्रचारे करे तुम, ठीक? फिर से चुनाव आवे वाला है। ये प्रधानो आज तक न एक ठे कॉलोनी देहे, न राशन कार्ड बनवाए, न एक ठे नलका गड़वाए। लिबिल लिबिल लाग रहा तुमके आगे पीछे। अरे शांत रहती हूँ, प्रधान जी कहा है कि चुनाव के पहले सब काम करा दियब तोहार। बस करो, हर बार यही कहा तो कि चुनाव के पहले सब मिल जाए, आज तक कुछ मिला? एक काम कर, हमका प्रधान लगे लेके चलो तो हम बताई। हाँ चलो। हाँ चलो। अरे यार, तू काहे परेशान हो? अब की तोहे मिल जाए, बतायो। चुनाव आवता है तो चुनाव ध्यान दियो। अब की तोहार सारा काम हो जाए, टेंशन ना लियो, ठीक है? भगवान बनाए रहे भैया, 10-5 रुपया हुए दे दियो। ये गरीब के 4-5 दिन से साहब कुछ खाए नहीं ना, दे दियो भैया, 1 तो रुपया हुए हमका। अरे थोड़ा दूर, दूर चल, दूर चल। अच्छा ये बताओ, तो कुछ नाच गावा होता है? थोड़ा नाच वाच दिखाओ तो कुछ दी तो है। ठीक है भैया। हे बूढ़ा लाली लगाइला, फिर ना अइहै जवानी। हे बूढ़ा करखा लगाइला, फिर ना अइहै जवान। डीजे, डीजे प्यार के वाले। अरे बाबा। दिल ना दिया, अबे साले। दिल ना दिया, बोलो ना, बोलो ना का किया, बाकी दुनिया। ले बेटा, प्यार ना किया तो क्या किया? का हो, ई का करत हो? भैया, बात ऐसी है ना, 3-4 दिन से कुछ खाए नहीं, भुखान हन। ये भैया से कहा कुछ दे दियो खाए का, हमसे कहीं नाचो, तू का पैसा दिए, यही बरे हम नाचित है। वाह प्रधान जी वाह, मान गइन। बेचारा इतनी धूप में गाँव गाँव मांगत है, वाका कहत हो कि नाचो तबे पैसा देबे। यही इतना तू जाओ केहू के द्वारे वोट मांगे, तुसे कहा भैया नाचो तबे तू का वोट देबे, तो तुम्हें कैसा लागे? अरे वो बात है ना। बस प्रधान जी, तुम्हें हम अच्छी तरह जाए, ठीक है? वैसे हम ई पूछ रहे हैं कि हमार कॉलोनी राशन कार्ड कब बने? अरे अब की चुनाव जीते जो तोहार काम पूरा हो जाए। तू ई हर बार कहा तो ठीक, हमका कॉलोनी चाहे बाद में दे, हमका राशन अबही नौरात चाही। अगर ना मिला तो तोरे खिलाफ प्रधानी लड़ जाब हम। लेकिन एक भाई। का हुआ, खड़े हो, जाए के तुहूँ ले लियो भैया। सुनो। हाँ, बताओ। छेना वाली मिठाई वाले है भाई? हाँ, ले आओ मिठाई छेना वाली, मार बताओ तो, उनका मुँह है छेना खा के, वो गुड़व लायक नहीं ना। ए दुलारे के नाती, सोच समझ के बोलो, ठीक है ना? हम अपने नैहरे के बुराई नहीं सुनता। नहीं, एक्का झापड़ मार, तोहार दिमाग सही होइ जाए। ए, मैं सोच समझ के बोले, नैहरे के बुराई नहीं सुन सकित। उनके 5 रुपया के पार्ले बिस्कुट खाए के औकात नहीं ना, उनका अतना महंगा छेना लइके जाती हैं, मार बताओ। छेना खवाएंगे उनका। अच्छा, अपन मुंह बंद रखो, अब घरे पहुंच गए। हाँ, हमारा मुंह तो हमेशा बंद ही रहा। लियो बाबू, तू अरे, अपने तेरे को रख। अरे, लियो बाबू। दीदी आई, दीदी आई। अबे साले। दीदी आई, दीदी आई, नमस्ते दीदी। ठीक है भैया। ठीक है, ठीक है। हाँ, बढ़िया है। देखो साले पनौती का, इनका दीदी देखाए गई, यहाँ जीजा चूतिया के तीना खड़े हैं, इनसे हाथो नहीं मिला सके। यही संस्कार सिखाया हो तू इनका? हटाओ, जहाँ इज्जत सम्मान नहीं हुआ, फलाने 1 मिनट ना रुके हैं। हम जाई ताना अपन देख ले। भैया, जा कह ले राम जोहारी के दिल का तसल्ली मिल जाए। जय राम। जय राम नहीं, पैर छू। इनका समझाओ कि पैर छू के आशीर्वाद लिए, ठीक है? इनके अंदर संस्कार नाम के कौनो चीज या है? बस, नसियड़ी कहूँ कि तहा पैर छूबे हम। और बाबू, 10-15 रोटी और बढ़ाए लेहो, बैलवा आएगा है। ए, इतना नहीं बोला, चुप कर। बस, बहुत होइगा, फलाने हियाँ 1 मिनट ना रुके हैं, ठीक है? सालेन चूतिया समझा है। अरे गवैया, काहे गुस्सा? अरे बाबू, तू परेशान हो, वे कहूँ नहीं गा, भाई लौट आई हमें। तुम्हें इतना बोला चाहिए, थोड़ा सहूर रख लियो। बाबू, हमका न सिखाओ, ठीक? हमका पता है, बहुत हरामी है। और दीदी तो कुछ खाए पिए वाला नहीं लायू? लाई हन भैया, तोहरे बरे छेना वाली मिठाई। हमें ला तो साइकिलिया में टांगी रही, वे लेके चले गए। का दीदी, छेना वाली मिठाई लाई रही? बाबू, इका पकड़ो थोड़ा। अरे, ए, सुन। चलो बच्ची, आओ तो पानी पियो। साला, अतने महंगा छेना लेके आओ, कौनो इज्जत ही नहीं ना। चूतिया समझे। अरे बाबा! अब का है रे? कुछ नहीं, मिठाई लेके आया का? साले, तोहा मिठाई खाए के औकात यह है? लाए तो है ही ना हन। मिठाई नहीं, सब लाया, झूठिन मूठिन के कहत हो। अरे साले, देख, अतना महंगा छेना लेके आ, देख, इमन मिठाई आए कि ना है? ए साले हरामी, रुक जा, हे रे। काहे बरे लड़ाई होती है भैया? पता नहीं भाभी, तुमसे हम का बताई, बहुत जोर मारपीट होती है। चलो देखी तो, जल्दी चलो आओ। हाँ दैया, चप्पले से मारन देखत हो। मार मार, पटक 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 उठाए के। हे हटो, तोहार दू जने के दिमाग खराब होइगा? मैं तो ठीक ठीक रहो, का होइगा? दू जने आपस में कटे मरे जात हो। इन्हन से पूछो, हर बार हम बेरन छोड़त रहिन तो इन्हन के हिस्सा छोड़त रहिन। अब की इनके बारी आई तो कहत है तोहार हिस्सा बेरन न छोड़ब। का भैया, ये सही कहत है? का सही कहत है? कब हम कहा कि इनके हिस्सा बेरन न छोड़बे? खेते हम पहुँचा नहीं, पहुँचते गरियावे लागे, मारे लागे तो मारब ना। का ये तो कहत है हम कहबे नहीं। देखो, देखो कन्ना झूठ बोलत है, कहो नहीं तू, खा लियो कसम। कौन कसम खा ली जब हम कहबे नहीं भइन तो? कह के मैं सुने हो तू? जैसे ये कहत रहे ना, वो आदमी हमें खुदे बताइस। क्या बताइस, बताओ? ए भैया, अच्छा ये कहिन नहीं कि तुहार हिस्सा बेरन न छोड़ब? अरे जाओ यार जेडी, हम कब कहा? हमारे पर झूठे अफवाह लगावत हो तू। तू दोनों भाई लड़ो चाहे उनको, हमसे का मतलब है यार? फालतू फंसावत हमका तू, ठीक है? सुन ले, अब भवा विश्वास जौन हमारे ऊपर झूठे इल्जाम लगावत रहे हो। अच्छा भैया कहे रहे। बस, हम सब समझ गए। उ कहिस ओ आके कहे ना तू आए के भाई भाई में खोपड़ी फोड़ा दहो। तुमका हम हजार दे बताएं कि जब तक काने से ना सुन लो, केहू के बात पर भरोसा ना करो। और तू भैया सोच समझ के रहो, तुहार बड़े भाई ही। चलो, चलिए ना बुझिए, लिबिल लिबिल करे रही हूँ। तू सही कहत या भाभी, अगर भैया उके कहे में ना होती ना तो लड़ाई ना होत है। हाँ ठीक है, चलो कोनो बात नहीं ना अब। और हाँ भैया, आप लोग भी ध्यान दिए, जब तक अपने आँखी से देख न लिए, काने से सुन न लिए, तीसरे इंसान के ऊपर कबो भरोसा न करो, नहीं तो ओके कहे में आ जाबो ना तो अच्छे से अच्छा रिश्ता खराब जाए। और भैया, वीडियो अच्छी लगी हो तो चैनल का सब्सक्राइब कर लियो। ये सुनो, अबे तू मुँह धोत हा, चलो चली चौराहे पर से सामान ले, बे सुबह सुबह केहू होली न खेलत हुए। अबे साले। ए, पाउडरिया थोड़ा दे दियो, हमहू लगा ली, गोर देखाई, बहुत करिया देखाई थे। अच्छा, 10-10 दिन नहाइए ना, मुँह ना धोइए, एक दिन के पाउडर लगाए से गोरा जाइए, बड़े आए। अरे थोड़ा दे दिए, वो तो का तुहा कम हो जाएगा? लियो, एक दिन के लगाए गोरा जाबो, चाहे जितना लगबो रहबो तू कलूटे। ए, जेडिया कहाँ, जेडिया हो? लगा हो रे। ए, जेडिया कहाँ चला गया? अरे बाप रे। अरे दादा रे। जिडिया कहाँ था? जिडिया कहाँ है? पता नहीं यार, कहाँ गवा। आओ उधर, उधर देखी जरा। चला। लागत है गए, बच गइन यार, नहीं पूरा रंग देती। अबे साले। लेकिन एक सेकंड। अबे साले। अब भाग, भाग जूते भाग, बोलो, बहुत दोगला बाटे ते। भाई, यहाँ पे क्या हो रहा है? भाई, यहाँ पे क्या हो रहा भाई? ये कहाँ फंस गया? भारी मिस्टेक हो गया सर। कौन है रे? हे सुनत हव, हियाँ आउ। अबे साले। हाँ बताओ। गलती से तालाब में तसला गिर गा, निकार दियो जाए के। लेकिन एक सेकंड। कैसे गलती होइ जा, जोर जांगर नहीं का? अतना गहिर तालाब है कि 70 साल से झुरान नहीं ना, इमें बड़े बड़े केंचुआ हैं। अगर कहूँ गलती से हमार पैर फिसल गा ना, तो हमार तो काम तमाम होइ जाई। एक काम करो, हम इका निखारब उखारब ना, जैसे निखरुआ को निखरुआ लियो, ठीक है? निकार दियो, किनरवे तो है। किनरवे है, तुहिन जाके निकाल लियो जाए, हम तो ना जाबे निकाले। निकार तो लेबे करबे का, तू इतने डराई थे का? ओए हैं बड़े। किनारे न तसला पड़ा है, मनसेधू है के हाले का डरा। निकार तो लिहिस हुआ। बड़ा हरामी हो। कहाँ जाती है? कहूँ नहीं जाती है, घुइया के पाता तोड़े। अब कहाँ तोहे घुइया के पाता रखा है? जौन अपने गाँव में तलौना है ना, वही माँ से बाबू कहिन जा तूर लाओ। अतना गहिर तालाब है, तू पाता तूरे जाती है? का बहुत गहिर है? एक काम करो, कहूँ न जात हो तो तुहिन चल के तूर दियो। हम कहाँ जाई तहन, एक फेंके जा रहे का बात की फेंक देबे। चलो हम तूर दी, तोहार काम जरूरी है। चल, तू तो कह बहुत गहिरा है। गहिरा हुए पर हमरे लिए कुछु ना आए, हम बहुत बड़े बड़े कुंड और नाला में हले आहन। अच्छा। सुनो, तू वहीं रहो, हियाँ आयो ना, ठीक है? साले तू। हम तूर दी था। हे सुनो, थोड़ा देख के जाए, बहुत गहिरा है। औरत का चक्कर बाबू भैया, औरत का चक्कर बहुत बेकार होता है। बाप रे! कौन है ये लोग? कहाँ से आते हैं? ये का करती हो बच्ची? दीदी कुछ नहीं, बाबू कहिन जा पतवा तूर लाओ, तो वही पतवा तूरे आई हैं। आज तो हमारा मन रहा बच्ची, पर अतने गहिरे तालाब में के तूरे। दीदी वह हाले तो हाँ कह दे, तुहूँ का तूर दे दो चार पतवा। कहाँ बच्ची किया है? भैया दो चार पतवा मुँह तूर दियो। बस करी कि और? हैजा कटाऊ तू है, किंचा पतवा हिन तसला का गिर गरा किनारे के हो, गहिरा में डर लागत है। ओए नानी किंचा पतवा का का दिन तूरे खातिर बीच तालाब में हल गया। रुको तो हम बताई थी है। क्या करूं मैं इसका? रुको, कहाँ जात हो? जब तक तू उतरबो ना हियाँ से हम जाब ना, देखी तू कबले बैठे रहत हो। अरे रहा दियो मारे का, अपने बरे दूर से बना ले। ओ पहले बहिरो तो आओ, तुम्हें हम बताई।